अरे मोरे माई रे, पेटवा पिराता। कहाँ गई छोटकी? पानी दे रे छोटकी, ए छोटकी। का बा दीदी, का चिल्लात हऊ है? अरे पानी एक गिलास दे तू। तोय दौड़ दौड़ पानी दे के खाना बनाई? अबे 5 महीना के बाद डोल डोल के दौड़ दौड़ करतू ना है को काम, और पनियो ना लेके पी सकतू। दौड़बू तो डोलबू तबे नॉर्मल होए, नहीं फरवावे के परे। 50,000 रुपये लागे। हाथ हमार भतार दे ना, तै क्या करबे फरवावे के परे तै? होए होए कुल फैलाए हो चट्ठे। अब एक और आवइया बा। त का बा, तीन चार ठो होइ जाई दे, तोहई चाची चाची करिही कुल, कि नाई? तहू होवाई लेना छोटकी। जब तू आपन बंद करबू तब ना हम होवाइब। चल, यहाँ दैया लास्ट, यहाँ दैया होइ जाए ना, ऑपरेशन कराई लेबै, तब तोर नंबर, तब तई होवाए ना। हाँ। जब फुर्सत मिले तब ना। का कहीं ना आवत हूँ, तोहे फुर्सत नाहीं मिलता। बैठे तो हऊ लाई के, काम धंधा नाहीं करत है क्या जो ना? इतना दिन करत नाहीं रहे। 5 महीने से बैठी हऊ। डॉक्टराइन कहे हइन कि रेस्ट मारा, तब अच्छा लड़किया होई, हेल्दी, बढ़िया से। सुकुवार भई रहबू त मर जाए लड़कवा। का मुँह गए हऊ? ऐसे तू बोलते हो तो का करी? तोहई न होवाऊ, अब हम बंद करउबई। कब तू कहत हो कि ऑपरेशन करा, ऑपरेशन करा ले, 76 से होवाया हुआ, कब बंद नाहीं होते तोहार। हरदम पारी लगाए रहा तू हमसे पहले ही, और हम अगर होवाई ले तो के करे कुल घर क कमवा? यहाँ दैया होई जाए दे, ओकरे बाद अब तई होवाए ना। उ तो देखा जाए होवाई। कहिए से तोका कहत ही होवाई ले। काहे नाहीं? कहबू तो होई जाए का जाना? पहले आपन बंद कर। इतना महंगाई बा, 2 रुपये के कापी 5 रुपये के होई गई बा, कैसे पढ़ाउबू लिखाउबू? अब तो सरकारिया में फीस आवत है, पर लड़कियन के कपड़ा उपड़ा कुल खरीदे के पड़त है। पता नहीं तोरे लड़कियन का आए ही ना 76 से हैं। अरे बस कर छोटकी, इतना शर्मिंदा जिन कर। तू नाहीं कहत हो कि बस करी, अब ना होई। अब ना हो, अब इहे ला का करी? यो फोर के मुड़िए मसक के निकार देई क्या? 5 साल से कहत हो, अब ना होए, अब ना होए, हो जाता। अब इहे लास्ट, अब पक्का अब ना हो भाई। अब खर्चा बर्चा तई क्या डेरात है, तोर का फाटा ताटा है, हमार भतार कमाए ना, हम अपने लड़कियन के कुल सरकारी में नाम लिखाई देब, कुल पढ़ी, तई पढ़ाए बीएचयू में। हाँ, पढ़ाई बीएचयू में। तू पहले आपन संभारा। अच्छा, जो रे, जो, भतार गाड़ू। तो है, ये तो है, एक गिलास पानियो न देबै। भतार गाड़ी के एक गिलास पानी मांग ले है, जर बुतानिन। मार तोरवा बिरवा कहीं आइन है। जैसे लागत यही हमार माई हइन। कहता रहे, यहाँ दा, यहाँ का ऑपरेशन कराउब, हमार नदिया गड़ा भतरा वैसे ही बाटई है ना। हर महीने वही फूली रहबे त का होए? हमें त पचकत केहू देखे नाई ने। कबहू भी परोसे अरोसे जाम मिले जुले, कहीं का बहिनी फिन फूली गयू। अब का मुँह देखाई, एक पचा ना, एक नदिया गड़ा फुलाए रहे। चली, एक गिलास पानी पी, आपन बात होत त उठबो न करीत। इ त इहउ अंदरवा से पियासा बा ना। अरे राम हो। हेलो अम्मा, दीदी के फोन आई बा। अच्छा, दीदी के फोन आई बा। हेलो। माई नमस्ते। हाँ, खुश रहा बिटिया। और हाल चाल कैसे बा? हाल चाल ठीक बा। चला बिटिया, हाल चाल ठीक बा। सोचत है चली आई। अच्छा, आवत हऊ? लड़के हवैया डेराई गई ना ससुइया। ससुइया डेराई गई? इतना खर्चा लागे, डेराई गईन। तब डेराई गईन बिटिया, तब चली आवा, हमही खर्चा बर्चा करब। 50-60 हजार लागे, एक मारी डेराई गईन। चला ठीक बा, आवा, हम संभाल लेबै। ठीक बा माई। हाँ, चली आवा, हम इहाँ देख ताक लेबै। ठीक बा, आवत ही तब। हाँ, चली आवा। ए पतोहिया, पतोहिया। का बा अम्मा? मार बिटियवा आवता। अब बिटियवा के लड़किया होइया बा। का करे ओ आवत हईन? अरे आवत हईन, नैहरे आवत हईन, अपन रहू तू सम्हारू अम्हारू, और काहे के आवत हईन? मनई बिटिया आवत हिन, नैहरे आवत हिन। एक जनी और सौरिया हिन पारी है ना, उनका देखब कि उनका ओ नाई माई करत हईन, ओ आई माई करत हईन, दुनू जने के लुगा धर रहब का? देखा पतोहू, ऐसे जिन के है, उनहू के सम्हारे के परे, उनहू के सम्हारे के परे। उनके 10 ठे भवा कुल सम्हारे हैं। 10 पारी लगाए हैं ने कक के। 10 ठी भा बाटेन, त तू सभी ने सम्हरबू त का करी? ओ का करे आवत हईन? आवत हइन, लड़किया हुइया बा, उनहू के आपन संभार दिहू, और उहाँ का? होई कि इहाँ? नैहरे में होत है। तो ना उ कह दे नैहरे में चली जाए। के? वो नहीं, जौन आई है ना, ता पतोह। हमार पतोह। जौन एक जनी फुलाई के रखे है ना भाई। अच्छा, पतोहू के फर्ज है नैहरे में, यहाँ घरे रहे के कि नैहरे जाए के? तो ओन उहाँ पतोह होई ना, तिहाँ का करे आवत है, उही लड़किया हो आवे, यहाँ ना आवे जरूरत बा। अच्छा, ढेर के बोला जिन, आवे जा हमार बिटिया। तू ना संभारबू त हम संभार ही लेबै। हाँ, ई संभारू, गण पोछनी करू, हम हाँ, जा तू, हाँ। जा, हम संभार ही लेबै। जब होए तब झर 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 लगई ही। बिटिया हैं, पतोह हैं, सुन सह के नाय रहतिन। हे दीदी, सुनत हऊ? एक जने के भजिया और बढ़ाए दुहू। काहे के भजिया बढ़ाए देबै? आवत हन महारानी। कौन महारानी? तोहर ननद रानी। ओका दौड़ी आवत अहिन? छोड़ फुलाए आइन त चली नहीं ही। एक जनी छोड़ फुलाए आइन, पानी मांगत रही सवेरे तक कनकनाने रची, चुप है न। बाप रे, हमरे सबके जियरा के एकदम आफत कइ दे हैं। हाँ। एक जनी यहाँ फुला के बैठी हैं, एक जनी दौड़ी आवत अहिन ही वो। कितना करबू तू? तोहो कराऊ और आवत है ना, कहत है ना कि इही, इही, इही हो, इही। बूढ़ा कहत रही? हाँ, बूढ़ा। तो कह दो नहीं करी हैं। हाँ। हम सबे ठीके ना ले हैं। हम कहे कि तब ओनहु पठे दे नैहरे, जब उनका बोलावत हऊ। हाँ, सही तो कहू। त कहत हन कि राहे तुस भी जिन करू, हम कइ लेबै। हाँ, तो कइ ले, हम सबे कह दे नैहरे चली जाबै। तब का? हाँ, एक महीने रह जाए होवई के ना, तबे चल देबा जाए नैहरे। तब का? और एक जनी यहाँ फुला के बैठी हैं, रोज लड़किया हुई हैं। हाँ, पूछे जब बुढ़ाई दे, इनकर का जरूरत रहा? पाँच ठे नाक चुआ चुआ लोटा थन माटी में और एक ठे अबे बाहर है। हमार सबका भतार कमाए और इनके सबके लड़के होवे में जाए। तब का, ये कुल खर्चा लागत जाए तो भजिए न बनाऊ। आज बनउबे जिन कर, कह दे बूढ़ा बनवई हुई। बनई ही तो है ये। अब तक कह दे हमार पेट पीरा से जेवलर, अब हम तो कुछ करबे न करब। हमार सबको संते नहीं, सबे हो आवत हैं। कुल खर्चा यहीं में चला जात हमार सब पैसे। अब वो आवत हइन त यहीं ऑपरेशन से अगर होइ गया, त 50,000 चला जाए हमार सबके। 50-60 हजार चला जाए। ऐसे फुलइही वहीं दौड़ी अइही नैहरे। दुन्नू जने का अगर ऑपरेशन होई ना, एक आध लाख चला जाए। त फुलाए हइन त अपने घरे रहइन ने, वहीं हुआवइन ने, का यहाँ दौड़ी आवत हइन? दीदी के पठाई दे नैहरे, जैसे वो आवत है वैसे नहु जाए। नहीं, दीदी के काहे पठाई दे? दीदी त अपने घरे दुआरे हइन, वो जाए ने अपने घरे। तब उनके मना कइ दे, जिन आवे, काहे कि उनका भतार नाई कमान बा का? जौन बुढ़िया बा, बुढ़िया नासी का है घरे के, वो नहीं देखा हमें सबे के, हमें सबके आगे ना बढ़ाई दे। अब बोल चिल्लात हइन खाना दे, कज्जा ले लूँ ही। भैंस पोकरे बा। हाँ, यही से बोल दे तू ना, कह दे जा ले ले। जा ले ले, बनाई रखे है, चापा दाल भात। राज भाजी। सब्जिया भी नहीं बना बा। जाए त भजिए बनउबे जिन कर, वो खइहें अपन दाल भात। बूढ़ा कनकनाई ही तब। कनकनाए दे तुन, बूढ़ा के डर लाग बा का, ज्यादा करही त हम सब अलगे हो जाबे। तब का? संभारे दो दो जनी के रोज रोज? हमरे सबके होते ना बे, नहीं सब छोड़ फुलाई फुलाई आए के बैठी आवत गए। हम तो जथे रख देबे। इनका 8 साल से कहा था ऑपरेशन कराए ला, कराए ला। कहीं अगले साल कराउब, एक होई, अगली साल कराउब, एक होई। ये देखत देखत सरवा 15 ठो होई गई। हाँ, एक आँख के लागत गोदनामा दही हमें सबके। हमें सबके होइन ना देते, हम जाते ही दीदी एकर रख देब। ले जे हम बनाऊ, बनाऊ ना, धई दे। सही कहत है, ई छटाक भरे के बाटे, एक त पातर के केतना काम करत बेचारी। और ये सभी खाली लड़के हवा में तेज हैं, और कुछ काम के नहीं हैं। हम सबे बनाई, हम सबे आई चापी ही बस भैंसे सस। तब वो कंजहाव दौड़ी आवत हैं, कन्निका यहाँ लेवे आवत हैं ना सोपत। माई रे, बहुत ओजन बा। अरे, आई जाऊ बिटिया। हाँ, तार दमाद आए रहन ना, छोड़ के चला गन, भात नाई खाए रहन, एक मारी चला गन। अच्छा, भात नाई खाए हैं ना बहने, हाँ। कैसे अइहीं, कैसे भतवा खाइहीं? चला बिटिया, भले आई जाऊ। सरका दीदी, अरे राम हो। अरे भौजी, तू आई गऊ? हाँ, तू आई गऊ, हमरे त घरे आऊ तू ना, हम त यहीं बाई। तोहरउ होई अब का भौजी? काहे, तोहरउ बा का? हाँ, या हमरउ बा। तो हाँ, हर महीने हमरे के फूली रहत हू, पाँच छह जनी होई गई, तब बेटवा गोरत गोरत दर्जनई होवाई देबू लागता। आ तू त 25 ठो आए हऊ। हाँ, बतिया का हो दीदी, यहाँ आई बैठ गयो, जोने पानी दाना दे परे आई है महारानी, पानी दाना दे। तू का करबू? पानी दाना नाई पूछू है। तू लेहे आवा ना। खाना पीना ना बनाई, पनिया ले ले दौड़ी। हइन बनइहिन ने। बड़की दीदी हइन बनइहिन ने। लौकी चीरत रहे, नाई चीरिन। काहे? कहतन कि उनका सबका बैठा खियाई का हम? और चलो काम करे, पानी दाना लिए देवी के। का भौजी, तू जाऊ पानी लियावे? अरे लेहे आवा छोटका, बिहान के तू फुलबू, हमहू संभार देबै। ओन न लिए, तू ही जा लाइके पी ले। पानी लिया नाहीं दे सकतू? देखू अम्मा, जवन पतोह पाए हऊ। देखा, तार पतोह कैसे बोलत है, जाई हमसे पानी ले। दिन भर खटते तो हई, बस एक इतना गठरी लिया है, 10-15 दिन रहबू का? लड़कियों डोले लगे तब जाबू। हाँ। जा। तू खेलाई लू। जा हमार। हम का करे खेलाई? जना हमार हवे खेलाइब। हाँ, तू हो का करे, तू नहीं होवा बताहू। जब उनकर पारी लगा तो हम का होई? अच्छा, पानी लिया, बहस करे है दुनिया भर। पानी। जा लेके आवा, हम ना लेके आई, पिया अपन ले ले। पानी दाना जिन देहू, हमार बिटिया आई बा, सब जनी झगड़ई किहू। कूदित रहू, जाई दे तू ने। कूदित का बैठी हो सोफा पे? सोफा पर। सोफा दे दे, हमार बाप तो यही कूदत जात हो सब बाप जनी। तोहार दे देहे सोफा था, हम के बैठे बदे देहे हैं कि तोहई? टुकबू ढेर ना, उठा के सोफा बहाई देब के हचवा में। हाँ, उहे पलंग पाए हऊ ने, एक नाते ज्यादा बढ़ गई हऊ। का भौजी, ये कोई सुनत है तई त? का करी, मजबूरी भी सुने के परत, मनई सुन लेत है। अब हमरे जमाने में पलंगई चलत रहा, ना बेड सोफा चलत रहा। ते ज्यादा मत बोले, जाके पानी तो महारानी के, हम जाके खाना बनवाई। दकेन है माइक बोलाए से। देखू अम्मा, अरे दीदी जब अइहीं ना, करर करर कइ के चली जइहीं। अब तू आई गई हो ना दीदी, एकर फाट गए। अत काम धंधा करे के पड़े ना, हम आई गई है। ए दीदी हो, हम सोचे रहे हमरे बिटिया हो चाहे बेटवा तोहे बोलाओ काजल लगावे बिने। हाँ, काजल वाजल लगा ले, नेक पतले ले तब जाब। ई बिना आई हो का? तू हमरे काजल लगाए दू, हम तोहरे के, कि नाई? आय पता तो तोहू देबू, भले भौजाई यही। हाँ, काहे नाई? हाँ, तब इतना बड़ा बड़ा झोला लेके आई हो दीदी, का बात बा? रुकबू का आई? हाँ, रहबै ने 2-4 हफ्ता। अच्छा, यहीं हो जाए तब जाबू? हाँ। अच्छा, चालाक है दीदी। 5-6 महीने वहीं रहबू, जब नौवा लग जाए, आज बिहान हो जाबू, तब नैहरे के डगर पकड़ लेबू। तो का करी, उहाँ का तनी खर्चा लागे, चली जा अपने नैहरे। हाँ। सही करीन, बहुत बढ़िया। जाओ ही भाई कमाई कुल चूसा ने। सुनत रहत हई। छठी बरई हो जाए तब जाई का? छठी बरई नाई, हैं? 2-3 महीना के दौड़ई लागे बिटिये बेटवा तब जाई। तो जब सौरिया ए में हऊ तो ई बाला साला का लटकाए हऊ? सोने का है? कहाँ भाई, सौरिया पारी भोई जाए तब सौरिया हा परे का बहाई? तो इतना का जरूरत रहा लटकावे का? निकुरा में का सोने का रहा निकाल दे, नहीं भौजी ये ले लेती ने। अरे चुप रह। का भौजी, का बोलत है तई अंड बंड? पहले पानी जिन लियाऊ। हाँ, पहले पूछी लेता है, काऊ काऊ पहिने है। तू कुल पहिने हऊ, का कल तू आपन उतार के दई दे। हम फुलाए नाई है, जौन उतार के रख दे। ए ओजन नाई का? ननद रानी, तोहरे जब होए ना, तब जाए दे, जब इनकरे फूले, इनकर उहे मंगलसूत्र देखा, देखा, उहे मांगू ना। और का ना भौजी? हाँ। जा पहले पानी वानी लिया। जा पानी लियावा। जाती तो ये का देबू? जाती जाई कटहर लाई लू। हे, ये का तू मंगलसूत्रवा? अरे बापा रे। तोहे दे चाहे नंदे के तो तू लेबू, देखत हऊ अम्मा। देखत है वही। ए भौजी, हमरे दुल्हवा के लेही। हाँ, नंदोई लाए बैठे अब एकर भतार कम परता। का करबू, देवर परदेस रहत है ना, लड़के नाई होए पावत, सोचत नंदोइये खोवाई देई। हाँ। ए देखा दीदी, ढेर तो जिन बोलू, नहीं तो हुमुच देबै। ज्यादा बोलबू त। नाई चाहत हऊ होई चाची बोलावई? नहीं, 10 ठे तो हो आया हुए। जने 5 ठे, 5 ठे रुपये मांगे, 25 ठे होई जाई ने। इही के मारा कहत रहे न कि दहिजरा के नतिया सदिया जिन करो से, बड़ी झगड़ाऊ बाटे। त का करे ले आई, आई हो? लेकिन झगड़ाऊ बाटे, आई के कर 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 बिटिया आई गई हमार करकरात बाटे। एक है चटक बतासी मर गई, दूसरी पैदा हो गई। देखा कर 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 करे हईन। सोचत हवे ना मर जाई ने। अरे तोहे ना पूछी भगवान, एसस के नाई पूछते, नगद के मनई कहत पूछत। पानी दाना देवई के कहई के, ओतनी दूर से बिटिया हमार चली आई, जो दमाद पानी लिया, मीठे छोड़ के निकाल गए, ले। तो कर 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 कर। लड़किया तोरे होए, सोने कंगन न देबू तब देखे रहू। अगली दाई फुलाऊ तब तोहार खैर नाई बा। नाही, अब तू फुलाऊ, तोहे मीजब दबाउब, जानू। का भौजी? देखत नाहीं हो कंगन दीदी। मांगत हई सोने का। आग दइ देबै, हम पाई न लइ लेई, देखत हऊ नकली पकली पहिने हई। हे दीदी, अल्ट्रासाउंड कराऊ? हाँ, कराए। बच्चवा स्वस्थ बा? और का ना? सही बा। नारियल पानी ओनी लियाई हो कि नाय? लियाए रहे, एक डगरा में पी नाए। अच्छा। का रे? लड़कवा। का भौजी, कैसन बोलत हैं? अरे ता छोटकी भौजी कहत मारन त नाय। चला बड़की भौजी, ओ जिस मिले अपने ओ जुड़वावई। एक है हमहिन नीक ही, और केहू नाय नीक बा। देखा हम तार केतना ख्याल रखी थे। हाँ भौजी, तू बहुत ख्याल धरत हो। हाँ, तब का? अबे कब्बे का ये पनियो केहू नाय पूछत है, ई बैठाए हन कब्बे देखा, हम आज नगद होई त दौड़ के तोहे पानी दे, जानत हऊ हम खुदई आज बिहान भई है। अब दौड़ब मान ल गिरी उरी गे तब, इहउ तो आफत रहत है। अरे माई, पानी दाना न पूछबे? रह जे बिटिया, बोलावत है बड़की पतोहिया के। हाँ, बोलावा न, पानी वानी लेके आवे। ए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया। जा तही भेजी थे। हाँ, जा भेजा। नी रे। चार चार पाँच पाँच पतोह रह के का करत हई? ना अरे, तू पानी। कब आ गयो? अबहिन का आए है? अरे बाप रे, बड़ी भारी गठरी लेके आई हो। साड़ी ओड़ी लेके आई है। अरे बाप रे, इतना ले? त और कान रहब 10 हफ्ता। त का बोलावत हऊ अम्मा? पानी वानी लियावा दे दे, हमार बिटिया कब के आई बा, ओ आइन झरझराई के गइन, ओ त जना बैठी रहिन प्रेम से बोलिन है, ओ त झरझर झरझर लगाए रहिन, त तू लियावा दे दे। ए, नल त गाड़ी में ले नहीं आ सकत हईन, नैहरे में आई हईन का, ससुरे में आइन का? और तू का करत हऊ बैठ के, जौन हम सब पानी दाना दे दी? अब हम उठ उठ बिटिया के पानी देई? केथा बदे बोलायु है? तोहार सब त बियाह गवन केथा बदे कहे है? पनिये जनवा बदे कि हमार बिटिया उटिया यहीं देबू लेबू ना। देखा अम्मा, तोहरे पतोहू के वहीं हम सब कह देबै, बड़ी है, इनकर हम सबे ना करब, जानू कि नहीं? ये अपन तू बोलाए हो, तू अपन इनका ठीक ला, हम ना जाने। चला ठीक बाटे, जिन करे, जिन करे बिटिया, हम कइ लेबै, जाए दे। तू चिंता जिन करे, रच के चिंता जिन करे। ए दीदी हो, हाँ? आज बियान भैया के जान होई जे जीजा से पैसा मंगा ली क्या? जीजा नाई कमाता है, समझू कि नाई? ई होवाओगे ही पैसा तार खर्चा करिए तार मन से दू। पैसे के नाते तू यहाँ भागी आओ, लगाई फोन। का करे फोन लगाबू? बड़ी आई हो फोन लगावे बदे, दौड़ी चली आवत हो। एक गिलास पानी मांगे त नाई लियाऊ। तू का हमार लागत हो? हमार फोनो का गई छीनू, जना तू कमाई दे हो हमें। अरे बापा रे, बड़की मोबाइल ले लेन हीरो भाई हैं। तोरे नाई बिना तू ज्यादा मत छड़े। अब फोन न घुमा मोबाइलियो का। अरे तार मोबाइल बड़ी नीक बा की। हाँ, देखे आओ 50,000 का मोबाइल है। मरा ही दोनों जने। बतावा, ऐसे वनहन कही त का करे अब? केतना सहब सुनब हम सभी। तब का करे माए, इन्हें से बियाह कर दू कर साइड के। अब बियाह न करी त का बिटिया तोहई रहतू का बेटउवन ला है? का माई? अब का कहत हो, का करे बियाह? हाँ, ते कहाँ चरचहिया पतोह लाई चली आऊ है? चरचरहिया पतोह आई बाटई, तोहई देखे जर जात हिन उन्हन। हाँ, काहे ना सुलुग जाए, हमका देखी ना फाट जाए, छितराई जाए। और सोचे ताइन दुई जने के बा ना, केकर केकर होवाई। तब बिटिया। चरचरा तू का, तू बड़ी सुग्घर कहाँ हो? देखा कैसे बोलत आई भौजी। जाए दे बिटिया, जिन बोला, तोहई सही सुन के रहा। अब हुआं बाटई, त सही सुन के रहै के बाटई। निकले कई भौजी नीक बा है। कई भौजी तोहार नीक बाटी। जब देखा तब नैहरे खूटा गाड़े है वो, मुंह उठा चल। ओहर बड़की भौजाई तोहार झरझराई के गई, छोटकी हाँ, ऐसे ही आओ, तोर ऐसे ही फाटे। तोका नाई मिलत ना पैसा, वैसे ही मारी। तोर भतार कमाई देखा, ज्यादा बहुत है। देख माई भौजी कैसे बोलत है, तमीज नाई बे करे। जाए दे बिटिया, उही के मनसेधुअन के लागे पैसवा न, कहाँ पाउब हम? उन्हन देइहीं बेटउए। त कहा तैं नाई हो, ई खूटा गाड़े हो। हाँ, तू चुप रह, ऐसे सही सुन के रह। जौने हमहू कहने, हमहू के निकाल देही, तोहू के निकाल देही, त कहाँ जाब दुनौ जनी? हमरे भतार के पैसा दिन लू, उहे जौन सोने के पहने है नकबुल्ला ना, ना वो काने में उहे निकाल लू, बेचू उहे लगाऊ पैसा, ने देखे रहू। नहीं तोहरा ही भतारा पैसा लगाए, दौलत ही लगाए, उ हमार भाई हवै। तू चुप रह, झगड़ा जिन उन्हन से कर, उन्हन से मिलजुल के रह, पैसवा बेटउआ दे ना, त लगाउब त हम। हाँ, का करे भौजइये तब लड़ाता है, आगे वही लड़ाता। लड़ै दे, लड़ै दे। ऐसे बोलै दे उन्हन के। मरद करता ना, इनका झोटवे उपाड़ ली। हाँ, आइ गइन फिरंगी अस भौजी। वो जौन है सोने के पहिने है ना, ये निकाल के बेच के उही के लूहू। हाँ, जौन तू नुकुरी में पहिने उही जा बेच के लेके आवा, हम पैसा लगाई ले। और एक जौन झुमका पहिने उ ना बेची तू, ओकर ना ध्यान आई। ई त गिलटे का है। अच्छा, एक काम करा। नकली है। एक काम करा, जब एतना झरझरात हऊ ना, हम चाहे बाला बेच के करी, चाहे पायल बेच के करी, चाहे बेटवा कमाई कैसे बेटवा कमाई? काहे के? एतना बड़ा के रहेन, नान के रहेन, पैदा किहा, बड़ा के किहा, तोहार होइ गए हैं। तब का? तोहार होइ गए हैं। पहले रहेन तोहार, अब हमार होइ गए। और ए जौन जुलुफिया निकाले हऊ ना, एका ऐसे कर रहा कर। अरे बापा रे, हम तो देखता ही नहीं है, हमरा जुल्फिया ही मारता है। छोड़ फुलाए, उ ना देखा तो कैसन लागत अब जुल्फी निकाल के। का भौजी, तहूँ कबो छोड़ फुलावे ना, कह देब हमहू एत्ता बड़क भौजी मार छोड़ फुलाए रही। बोलावत हन भैंसी जाई लियो, जाइयो ना, सुन लियो, कल तो हो बोलाओ भैंस से सास। छोड़ फुलाए, फुलाए। करे माई, एकई भौजी कात भैंस है, समऊ कात भैंस है। का है बिटिया, का है? का हम हाथी होती है क्या? अब का करे, ओकर मंगल सुतवा त नोच लिहू, गिर परा रहा। करे माई। चोरी लगाई दिहे सब। कहाँ हम नीचे आ जन काते तहूँ? ए दीदी, आवा चला खाना खा, आवा अंदर। हाँ भौजी, चला। आवा। हाँ, जा। तो हम सभी जात ही अम्मा पानी दाना पियाओ। हाँ, पानी दाना। जब का है खाली पकड़ पकड़। पकड़ पकड़ किहे बाटिन, जा तोहई त बाटू दुलहिन। आवा दीदी, पानी, चला। पानी वानी दे दू, खाना वाना दे दू। हाँ, कुल दे दू। चला अंदर आवा। जा बिटिया, तोहई त बाटू। बेग सेग ले जे दे, धई दे बिटिया, हे बेगिया उगिया। बिटिया हमार ओतनी दूर से बतावा, इतना ओजन बाटे बिटिया के, इतना ओजन बा लेके आई, यहाँ कर कर, कर कर, कर कर दुनौ जनी लगाइन, बड़कौ लगाइन, छोटकौ लगाइन, जना ओई बाटिन रच के, बोलिन ह सोझे से, खाना पीना देत हइन हमरे बिटिया के। दाल होइ गया, भात होइ गया, भाजी होइ गया, छौंक दे हैं। हे दीदी हो, पनिया पसा के ही रहे त झुरकी दलिया लेहे चला घरे। काहे? घरा में रख दे। आवत हन मोटका भैंसियो और ओन जौन है देवी। खाई? खाई, हाँ। हाँ, भले का तो पनिया पसाए खाऊ, बड़का कटोरवा दे तू, इम रह, बैठे तू, हम लाई लेता ही, कहाँ भागी जाता हूँ। इम ना पनिया पसाए के धई देबे, कुकरवा उठाए के घरे में रख देबे। ए, नहीं, हम पानी पिए। कहीं लागत खतम होइ गई, कटोरा में रखा। इतना ही भतवो ना है, रच्चे के बा, हम तो खाई नहीं क्या, आधा आधा खतम होइ जाए। नहीं, हम ना खाबे, हम एक बार खाए मा पेट भरा बा। जाए दे, आज दाल चावल भाजी बनावा, रोटी। तब का? आवत हन खाए, बड़ी मजेदार है। औते मन तब से भुखा हो गई। पता ना, वो नहीं कहत हन, जाए कहत हन कि जा दीदी खाए। अरे मोटका माइग्रेन है 2 दिन ना, जानत हूँ, 2 दिन माइग्रेन है, फूली है ना, पुआ खुदे जीव पाड़ भवा, वो का उनकर समरही। सोचत है जाए ना। दिन तू ताना वैसे ना, तो बूढ़ा करे, नहीं तो हम सब चल देवा जा लुगरी लेके नइहरे। हाँ। जौनी दिन इनकर पिराए लागे हॉस्पिटल जाए ना, वही दिन भाग लेवा जाए। भाग लेवा जाए। और का, ये सबे ऐसे हम सबे करे जाम ना, तो रोज रोज फुलाए के बैठी रही। नहीं। अब तू देखत हो, करत करत मरी जाता हो। सोचत है न कि रची हम इनका मदद करत तो हमार मदद करी। ये सभी छोट छोट होई के रोज फुलाए रहे। अब हम बड़ी होई के सबसे तीन तीन जनी हो, तब हम ताना बनवत ही। आई हैं, रुकत इनका बताई थे, आवत हैं खियाई। चलते दलिया कुल चोराए देबे। तब का? कह देबे त नहीं रहा, ये पानी पसाए दे ऊपर के। हला, इतना धई आवा चोराई के, रुके रहा। इनका का जानत हो, भर पेट खियाब का, 2 दिन ऐंठब ना, खुदे सुधर जाई। हला, ले जा चोराई दे, घर में धई आवा। आवा, इतना तोप देत है, अपन खाई ही आई के। ला, अब भजियो रच्चई के बाटे, खात जाई त पता चले, रोटी त बनवई नाहीं, जाए दे, भाग चला। अरे राम हो। आ, बैठे दीदी, खाना दे दे तोहे खाई ले ना। देखो तू आऊ है दीदी, तोहे पनियो ऐसे बे नाय पूछिन। और कान भौजी, पानी दाना कुछ नाय पूछिन, न खाना पूछिन। हम पूछत ही ना। हाँ भौजी, तू नहीं खा। का भौजी, पानी जैसे बनाए हो, गंगा जल ये खात हू तू से? रोज त दलिये ठीक बनावत रही, आज कैसे अगबई पानी उबहे बाटई। हमार मजबूरी रही, मारी हम चली आए, नाहीं त हम आइत नहीं है। जानत ही दीदी, केहू चाहत है का आई? कैसन कच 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 होता, पूरा अंगनवा हिलता। हिलता? हाँ। पकड़ के खड़ी रही हो तू, ऐसे ही दाल बनत है, नीरा जल घोड़ा के मुँह ते। जब तोरे भतार के मनिया डराए तब झूरे खाओ भाते। अबे हमरे भतार के मनिया डरावत है। देखो। का भौजी, कैसन बोलत है ताई? तू छटंका ज्यादा जिन बोलू, अखिए निकाल लेबै। हमरे ननद के बोलू जिन, हमार ननद कितनी अच्छी हईन। हाँ, हईन अच्छी, तबे तो फंसी रही चट चट के। कुल बतौतन नाई का? कहो दीदी, तू फंसी रहू केहू से? नहीं भौजी, झूठ कैसी फंसी रही? बतौतन नाई का कुल में? कैसी फंसी रहीन? उहे दीदी जवन तू नाई फंसी रहू है, डबलुआ से, उखिया में भाग रहू। ना याद बा, मंगरुआ से तब तक ले खाइए ना तो गाँव भर हल्ला हो जो बा है। रड़ुए पर है। 55 ठे। तू ढेर जानत हू। ना, ई जानब ना, बताई तो जानब रे। अच्छा भौजी, बताओ तोका के बताए से? बताओ त, अखिए निकाल लेबो कर जे बताए हो। बताओ, आज हम ओकर मूड़ी काटिए, बताओ के बताए से? मूड़ी काटे विदाई है वो, आ? का उन्ने से ज्यादा तो बा का तोहरे? हाँ, काहे के ने फोन लगाई, बोलाई दे पुलिस ले, गड़िया में ले जाए, बंद कर जेलो में, जब मारे ना गड़िया लाल हो जाए, जे बताए होए। तोहरे मुँह बा का, उन्ने ना मोर न बताई दे, चुप। बोलावत रहो, करल, करल करे रहत है। कितना भौजी लड़त दुइयो घंटा ननद का नाई बोलत है, बाज नहीं आवत है कुकुरियन की नैया। तोरवा बिरवा करब जरूरी बा? घरे की इज्जत है, तोपन ढाकन डाले रहे, चाहे कि हुले लवावत हू। के नाई जानत विनोद के लगे भाग रही, आदर्शो के संगे घूमत रही बाइक पे बैठ बैठ के। के नाई जानत मंगरुआ के लगे सेट रही। उ तो सब जानता, उजागर करब जरूरी बा। तब का ने? जब पटाए रही तब मने बोले ना का? एक मारे नहुक बियाह नाय होत रहा, मंदिरे संदरे में बियाह कइ देहे, गइन न थल्ला करब जरूरी बा? जहाँ भा भूस बियाह बा तोरवा बुका। टूट जाता अच्छा रहत, 10 ठे होतन तने। हाँ, काहे नाय? तहार तिये हमरे भैये के लायक होई गे ने। हमरे मनसोदी छोड़वावे सोचत अच्छा, यहीं से हट जे तू, जा, फट से निकल यहीं से। हाँ, ये पानी खात जा। हाँ, खात जा भाई। हाँ, और जवन ने कहत हूँ कि एनका दिन तोहरे भतार मनी ऑर्डर नाई बा और लेबे पैसा ना, रोता कराए ऑपरेशन ना, तो लौचवा दे। ले ले जाओ, ले ले जाओ दे। देखू, का भौजी, कितना जरत है छोटकी भौजी तोहार। कहो दीदी, सही सही बताऊ, झूठ जिन बोलू, आज सामने परत हऊ त पूछ लेबई। हाँ ना, गुट्टू के माई कहत रहिन कि तोहरे बियाहे के पहिले से लड़किया रहा मंगरुआ का। नाही भौजी, झूठ बोलत हई। नाही, तू सही बताऊ। अच्छा, जब तोहार बियाह मई में भा रहा, तो तोहरे कैसे फरवरी में लड़किया होई गया? उ भौजी ने एक लड़किया रहा, हमें रोज बोलावत रहा, एक दिन बोलाए रहा। हाँ, तो बस शांत रह, अब जान गया तू कैसन हऊ, ला दाल भात खा। जब तू वैसे ही हऊ, तब ही छोटकी बोलत है, नगद हो तू तो बोलत न। का भौजी? अब नगद रहू तू घरे भरे में, पूरा गाँव के लवंडा लाइन मारत रहन, गाँव भरे में एको लवंडा छोड़े हऊ? उ तो जना करिए काबर से तोहार बियाह कैसे उ करे, जबरी जुबरी मुँह, उहो चल के मंदिरे में कहाँ होत रहा, रन परोसी खोजी नाई देत रहीन। का भौजी, तहू मार बुराई करत है? बुराई नाई करत ही रे बहिनिया, खाली बतावत ही, ननद हऊ का करे बुराई करबै। हटा, हम खाना उना ना खा, पानी एस दाल बा, हमें खाओ न चाहे। अरे नाई अपना बिना तो गदेलवा बिना खाल दीदी, पी ले दलिए फायदा ही करे कि नाई, ना खाबू त कौनो बात नाई। हाँ, तू खाइल तोहार फायदा ना करे। खाबू तब धई दी, चला तब धई देता ही। नाई भौजी, अच्छा दे। वाह, भरे जाता हिन भका भक, तौने कहत रहिन ना खाबई। पानी पसाई पसाई उन्हन गजब। खा दीदी, अब का करी, काली झूर झूर दाल नाई देब, हम बनउबई ना। खाई ओइले संझक तू पिसान सान दिहू, अउ हम, हाँ, हम पूड़ी बनाई देब तोहे बिदे ना। तू सान दिहू, सब्जी काट दिहू, हम बनाई देब बैठे बैठे। जानत हऊ, हमहू त आज बिहान भई है, का करी? का भौजी, हम कैसे साना पिसान हो देबा? तहू है, पेट इतना निकला खुदई बा। अच्छा, तू खाई ले, खाई ओइले कायदे संझक संझक नमक दे। नाई जनाता। नून नाई जनाता? का कहू, हम मुड़िया मसक दे? अपन ही निपटा, हम तो चले। का हो? ओ तो निकल ही पड़ी गए। मस्ती तोहार, मस्ती। ढेर बोलत हऊ भौजी हो, हम मुड़िया मसक दे। सोझा तो मारबू का? आ? पौबू हमें छटंका? नाहीं, ना पाई पाऊ, बन लतियाई दे। हमें डेरे लागत के जन हमरे मुड़ी में मसक देबे ताई। अच्छा, जात है भौजी ने। एके है एक तिल होबे का, के और होए का? हाँ, एक खउर होबे, हम बहुत हवा, तू हवा नीले ना, नीले जने तो अटक जाए। इतना ना खाए, मुँह ना मटक जाए। खाओ नहीं क्या? हाँ, ला तू खा भौजी, ला नीक बा खा। हम का करे खाई? हाँ। हाँ। मंगाई 2000 सूखे दाल पिया, दम होए, मोटाई जाबो उनकी भैंसिया के नइया। के हमरे का भौजी मोटकी कहत है, आ? बताई किस कहत है? आ? बताई दी? अब हम बताई दी तो फाट जाए। हाँ? का भौजी ढेर बोलबू? हाँ? कवन मरी रे झाड़ू से? आवा, आवत है गोजी लेके। तार लिपस्टिक ये जौन बा ना, उ पकाए, पक्की लिपस्टिक लगाए हूँ ना। ई कई भौजी ने बहुत ओथा बा, हमें खूब डांट सुनावत हईं। हम त चली जाते अपने घरे दुआरे, जाई अपन रहा।